दूर रहि गई बाय। अब तो पहुँचे वाला है। देखत नाहीं हमारी मेलहरू जात है लाइन लगाए। हाँ बड़की मम्मी, हाँ, सब मेला देखे जात है। सब जात है मेला देखे भैया, इतना दिन बाद मेला परा बाय, तो जाइए ही ना। मम्मी, मम्मी, हे मम्मी, मम्मी, हम गुब्बारा लेबे, गुब्बारा मेला में है। बड़का गुब्बारा लिया मम्मी, बड़का गुब्बारा। अरे कोइला माई, जब मेला में पहुँचबू तब तो लेबू गुब्बारा कि यहीं तोका गुब्बारा दइ दी हम? अरे दखिनहा, काहे गुस्सात या हो? गेदहरा हुए। और दइहाँ सुलुगि जात है अल्लाह के बक्ता यहाँ पे, हाँ। गुस्सा लागत है, का करी चटकीला जीजी? एक मारा हम कहूँ नाई लई जाई तेल हनई का। अरे बुढ़ऊ दादा, तिनची बैलवन का हाँका त, तिनची हाली हाल चलाई। जल्दी से पहुँचा जाए मेलवा में हमरे सब। हाँ बड़की मम्मी, हाँ। अरे बिटिया, हाँकत त हई बैलवा का, बैलवा अपने न चाल से चले, बैलगाड़ी बैठिया, हवाई जहाज पे नाय कि फुर्र से उड़ के पहुँच जाबू। अच्छा चला दादा चला। अरे बड़की दीदी, मोला मजा आवत बाय दीदी, बैलगाड़िया बैठे में। अरे ललका बहिनी, बैलगाड़िया मजा तो अउबे करत है बैठे में। मोला जिज्जी एक बात ही बाय, अपनी जिंदगी में पहली बार बैलगाड़ी बैठी है जाने बड़की जिज्जी, पहली बार बैलगाड़ी पे। अरे ललका जिज्जी, हमहू पहली बार बैठी है बैलगाड़ी पे। बहु मजा आवत बा जिज्जी। तोहरे सब जनी पहली बार बैठी है बहिनी बैलगाड़ी पर। आ पहिले के जमाना में जाना थू बहिनी, हमरे अम्मा बतावत ही रही ही कि जब बियाह हुए त कार वार नाई जात रहा बहिनी, कार के जमाना नाई रहा। यह बैलगाड़ी से दुलहिन जात ही रही ही। वनखे जवन बात पेटी पाटी कुल वही पे लाद दिए सामान, सरखा मरखा, आ दुलहिन घूंघट काढ़े बैठ जाए वही बैलगाड़ी पे। बैलगाड़ी से जाती रही बहिनी ससुरे। अरे फुरा हो बड़की जिज्जी, तो का झूठ है कहती है बहिनी? अरे पुरानकी पिक्चरिया नाई देखे यहाँ, पुरान पिक्चर देखा तो वहमा पौबू देखै का। हैं? अरे नदिया के पार देख लिया पिक्चर, वहमा जात ही बैलगाड़ी से तो जात ही अपने दीदी हियाँ। वैसे जावा जात रहा सब जनी दुलहिन, जब बियाह हुए तो दुलहिनिया वैसे जाती रही जाने, वैसे विदाई होत रही बैलगाड़ी पे। अच्छा बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, हमरे अम्मा बतावती रही ही, पहिले सब यही बैलगाड़ी से जाती रही, जहाँ जाए का रहा मेला ठेला देखे सब। हाँ तो और का, पहिले कार वार के जमाना नाई रहा है कि मैडम बैठ बिलवरो में स्पेशल तेरी खातिर लाया है। अरे बहिनी, का लखत यह? चला तोहरो सब जनी मेलवा देखि आवा बहिनी, आज राम के बियाहे के मेला हुए। हाँ, बहुत बढ़िया मेला लागत है बहिनी। चला, मेला देखाउब तोहरे सब जनी का, मेला घुमाउब, चाट खवाउब, झूला झुलाउब। हाँ बहिनी, सब स्पेशल ऑफर बाई तोहरे सब की ताई, दखिनहा के तरफ से। मेला दिलों का आता है एक बार आके चला जाता है। मेला दिलों का आता है एक बार आके चला जाता है। भीड़ कचा कचवा लागल बा, भीड़ कचा कचवा लागल बा। हे बहिनी चला सम्हर के मेला में भीड़ कचा कचवा लागल बा। हे बहिनी चला सम्हर के मेला में भीड़ कचा कचवा लागल बा। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, पहुँच गया होगा मेलावा? मेला पहुँच गया होगा बड़की अम्मा? अरे कल्लू बेटवा देखत नाय है, मेला में पहुँच त गया, चारी बार देखत ना है मेला लाग बाय। ए या देखा या, गट्टा बिकात बाटे, गट्टा, जलेबी बिकाती बाय। आ बड़की अम्मा, बड़की अम्मा, मिठाई गट्टा खरीद दे, गट्टा। अरे चला कल्लू बेटवा चला, काहे ना खरीदब हो? ए बड़की जीजी, हे गट्टा चट्टा नाय, बड़की जीजी चला पहिले तीत तीत चाट खावा जाए। आ जीजी हाँ, चटवा उहे खाए के मना कहत बा जीजी, चला पहिले जीजी बढ़िया तीत तीत चाट खावा जाए। चला ललका दखिनहा बहिनी चला, तोहरे सबका पहिले चटवा खवाई दी। अरे वाह, बड़ा स्पेशल चाट बना बा, एकदम मजेदार। मजा आइ गए, मजा। करे ललकी। हाँ बड़की जीजी, बहुत बढ़िया चटवा बना बा जीजी। ए, काहे ना है ललका जीजी, भूज भाज के धनिया के मसाला परा बा जीजी, तब इतना बढ़िया सोंध सोंध लागत बा चटवा। अरे जान लिया बड़की जीजी, जियरा जुड़ाई गवा चटवा खाई के, बड़ा बढ़िया चाट बनाए बा चटवा वाला। हाँ बहिनी फुरे, बहुत बढ़िया चाट बाय हो। अरे सब जनी वैसे लखा ना करा, आवा हाली हाल चली आवा मेला में, आवा तोहरे सबका गरम गरम चाट खवाई, स्पेशल चाट। अच्छा ये चाट वाले भैया, अरे भैया 10-15 पत्ता बांध दिया चटवा यही लागे गरम गरम। जीजी ये कह दिया सटल्ला बनिए सटल्ला। चाट वाले भैया सटल्ला, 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 सटल्ला चाट बांध दिया 10-15 पत्ता। आ मुरई उरई बढ़िया के डार दिया भैया, हाँ मुरई प्याज। हाँ बहिनी, मुरैया रहत है तो बहिनी और बढ़िया लागत है खाए में, हाँ। और मुरैया बहिनी फायदा करत है। हाँ। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। का बा रे कलुआ? तीत बा चटवा का? ए नहीं अम्मा, ततवा नाहीं तीत बा। ततवा तो खाए नीक ही बात है। मजा आइगा अम्मा। ए माए, तला अम्मा, तला, धलुआ धुला दिया अम्मा, धलुआ, बड़का वाला धलुआ हवा देखा बा, वो देखात बाटे बड़का धलुआ बा। तला अम्मा, वो धलुआ धुला दिया हमें। यह देखा, ई करेठवा फिर तो तलाए लाग, फिर तो तलाए लाग। सही से ना बोल पावत है कलुटऊ। चला बड़की अम्मा, चला, चला बड़की अम्मा, झुलवा झुला दिया, चला। अरे कल्लू बेटवा, पहिले चटवा टवा खाई लिया, अबे झुला दिया झलुआ, काहे तरह परेशान है या? नहीं बड़की अम्मा, चला पहिले झलुआ झुलावा, चला पहिले झलुआ झुलावा बड़की अम्मा। हाँ बड़की अम्मा, हाँ, हम झलुआ झूलब, हम झलुआ झूलब बड़की अम्मा। चला अम्मा, चला, चला झलुआ झूला जाए। बहुत झलुआ झुलास लाग बाय। अब ये झापड़ मारब वहीं वहीं ना, अब झलुआ झूल लिए जाबा दोनों जने। अरे काहे करे दखिनाही, काहे गुस्साती है गेदहरवन का? बड़की दीदी एने कैसे सहूरे बाय। चला गेदहरा चला, झलुआ झुलाई दी तोहरे सबका। मार परेशान है झलुआ बिना। हाँ बड़की दीदी, हाँ चला दीदी, हमारा बड़ा मना कहत बा झलुआ झूले का दीदी। चला दीदी, चला झलुआ झूला जाए। हे, आ सेंधुर धरा बाटे। सेंधुरवा लाई ली रे एक एक डिब्बी कुल मिले की ताई। हाँ बड़की दीदी, हाँ, हमरे ताई ले लिया दीदी एक डिब्बी। वह पियरका वाला लिहू दीदी। बड़की दीदी, हमरी ताई ललका वाला लिहू, ललका वाला एक डिब्बी। बड़की दीदी, हमरी ताई दोनों ले लिया, एक ठी ललका, एक ठी पियरका। अब बिंदिया बढ़िया देखा, छोटे छोटे हुए तो ले लिया बड़की दीदी, लाली लाली। हाँ, हाँ, बाय, बाय, कुली बाटे। अपने अपने मन का हिगार हिगार ले लिया जा सब जनी। सेंधुर, बिंदी, टिकुली, कुली। बढ़िया बढ़िया सामान बिकात बाय। टिकुलिया ले ले अइहा, टिकुलिया ले ले अइहा, टिकुलिया ले ले अइहा। हो मेलवा मा से सैया, टिकुलिया ले ले अइहा। हो मेलवा मा से सैया, टिकुलिया ले ले अइहा। रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में। लइ लियो कराही 50 रुपया, लइ लियो भदेली 50 रुपया, लइ लियो भगवाना 50 रुपया, लइ लियो बटुला 50 रुपया। सस्ते में, सस्ते में, रस्ते का माल सस्ते में। अरे बड़की जीजी, 50 रुपया कराही मिलत बा बड़की जीजी, 50 रुपया के भगवाना बिकात बा जीजी, 50 रुपया के बटुला बिकात बा। ए, लइ लियाओ, लइ लियाओ, ज्यादा सोचो विचारो ना। 50 रुपया के कराही, 50 रुपया के भगवाना, 50 रुपया के भदेली। रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में। लइ लियो 50 रुपया में बटुला, बड़का वाला बटुला। अरे बड़की जीजी, बड़ा सस्ता बा हो जीजी। अरे दखिनाही, पूरे 50 रुपया में मिलत बाटे। 50 रुपया में चाहे बटुला लिए, चाहे भदेली, चाहे भगवाना। खरीदे लायक तो हइये बाटे, 50 रुपया में कहाँ भदेली मिलत है, भगवाना मिलत है 50 रुपया में। बड़ा बढ़िया दाम लगाए बा। ए तो सेल हुए लगाए बा, सेल बुढ़ौना। आई जवन सामान लेबू 50 रुपया में दे। हाँ, लइ लियो, लइ लियो, बिहार वाला सेल लगा है, बिहार वाला सेल। लइ लियो 50 रुपया कराही, 50 रुपया भगवाना, 50 रुपया बटुला, चाहे जौन बर्तन, 50 रुपया, 50 रुपया, रस्ते का माल सस्ते में। अरे बड़की जीजी, अरे जीजी, ए जीजी, ए, करैया ले ली जीजी एक ठो। हमार करैया फूट के बा जीजी, छेद होई गवा बा जीजी, हो सब्जी उब्जी बनाई थी जीजी, जो सवा बही जात है चूल्हवा में, आ चूल्हवा बुताई जात है बड़की जीजी, बड़ी प्रॉब्लम हुआ था जीजी सब्जी उब्जी बनावे में। ले ली जीजी एक ठो करैया खरीद ली जीजी, सस्ते में मिलती बाई। अरे दखिनहा बहिनी, खरीद लेबू त करैया भदेली लइके ऐसे मेला भरे में टहरबू, हैं? कैसे लइके चलबू? चला पहिले मेला वाला घूम टहर लियावा जाए, झलुआ लुआ झूल लियावा जाए, एन लगे धरा झुलवा दिया जाए झलुआ, कब से कर रहता है। तब वही लागे बे चले लागे त लइ लिहू, करैया खरीद लिहू, कुल खतम ना होई जाए, बहुत बर्तन बाय, अबही बिकाए दुई रोज ले। ठीक है बड़की जीजी, चला जीजी, अब लौट के आवा जाए जीजी, तब खरीद लिया बे। सही कहती है जीजी, हाँ, नहीं तो कहाँ टहरबे करबे कराही लइके। चला बड़की अम्मा, चला झलुआ झुलाओ बड़की अम्मा। अच्छा चल दखिनहा, चले ना झलुआ झुलाई दी। चला जीजी चला। का रे ललकी दखिनाही, तब न जाई जाए चढ़ के बैठ गया रे झलुआ पे। तो बड़की जीजी का करी? अरे बहिनी, झलुआ गेदहरा झूला थी कि मेहरारू झूला थी? तोरे सब जनी गेदहरा बनी है। ए बड़की जीजी, जेका मना कहा है, उहे झलुआ झूले जानिउ जीजी। पैसवा दिए से मतलब बाई बस। ए बड़की जीजी, बड़ा मजा आवत है झलुआ झूले में, बहुत मजा आवत है जीजी। अरे आओ बड़की जीजी, आवा, आवा जीजी, तू आवा जीजी, हुआ कहाँ खड़ी है? जीजी आवा, बहुत मजा आए जीजी। रे नाही रे नाही, नाही बहिनी नाही, तोहरे सब जनी झूला। हमरे बड़ी डर लागत है झलुआ उलुआ पे हो बहिनी, हम झलुआ उलुआ नाही झूली थी। ना बहिनी, हमरे चक्कर आवत है, चक्कर, उल्टी पलटी हुए लागत है बहिनी, झलुआ उलुआ झूली थी तब। बहुत पहले बहिनी एक दाईं झूले रहे झलुआ अपने बचपना में, तब से बहिनी नाही झलुआ झूले। ऊ पलटी, ऊ पलटी हमरे भई रही, का बताई बहिनी, ये जान लिया मरे से बची रहे। अरे जा बड़की जीजी, तुहू पुरानी बात का लइके, हैं नहीं के। हमरे सब एतना झलुआ झूली, हमरे सब का कुछ हुआ ना करत, इनका बड़की जीजी का मारी। आवा जीजी, आवा झूला। आ बड़की अम्मा, आवा, बहुत मजा आया अब्बे। ये नाही कल्लू बेटा, तोहरे सब जने झूला। अब बढ़िया से पकड़े रहा भैया, हाँ, बढ़िया से पकड़ के बैठा रहा। हाँ बड़की अम्मा, पकड़े आई, पकड़े आई। कोई नहीं है, तहू पकड़ ले दोनों हाथे से बढ़िया से पकड़ के बैठू। हाँ बड़की अम्मा, अउतू ना बड़की जिज्जी, का लखत यहाँ अकेले खड़ी हइउ, नीक नाई लागत बा जिज्जी। बड़की जिज्जी, हाँ जिज्जी, आवा, आवा जिज्जी, साथे झूला जाए सब जनी, अब्बे मजा आए जिज्जी, मजा। दसहिन का बड़की जिज्जी डेरात ही हैं, नहीं के हमरे सब हई ना जिज्जी। आवा जिज्जी, कुछ हुआ ना। हे बहिनी, का बताई, आता जाई हमहू झूली ली। ए, कुल मिली बहिनी झूलती है, हमरा मना कहत बा। मोला डेरी लागत है बहिनी हमरे। का करी? का बड़की जिज्जी, का जानी के तरह तू सोचा थी, सोचा विचारा ना जिज्जी, आवा। आवा बड़की जिज्जी, आवा। अच्छा रह जा, आई थी, आई थी, हमहू लावा झूली। कई है ना बहिनी, झूले रहे अपने बचपना में। आई मुला हमरे डेरी लागत ही बाजे ललकी दखिनाही। हाँ बड़की जिज्जी, डेरा ना जिज्जी, डेरा ना तू। ए, ए, झलुआ वाले भैया, अरे चालू करा भैया झलुआवा, बैठ तो गइन सब। क्या का लखाता हा? हाँ, हाँ, चालू करा, हाली चालू करा। अरे चालू बाय, चालू बाय, झूला। अरे भैया धीरे धीरे झुलाया, ज्यादा तेज नाई। ए बड़की जिज्जी, तेजे से झूले मजा आवत जानू जिज्जी। अरे चुपाई मारे रहे कलुआ कलुटिया, बढ़िया से पकड़ के बैठा रहा, चिल्ला ना। ए बड़की अम्मा, बहुत मजा आवत बा। आते झुलावा, आते। अरे मेरे भैया, ई कहाँ पहुँच गए हम? इतना ऊंचे! अरे मेरी माई हो, बड़ी डर लागत बाटे। अरे मेरी मैया, इतना ऊपर! आहाहाहा! अरे मेरी माई हो! हाँ? अरे बड़की जिज्जी, काहे डरात या जिज्जी? बैठी रहा, बैठी रहा, चुपाई मारे। मजा लिया झलुआ का जिज्जी, डेरा ना। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, अब्बे मजा आए जिज्जी, अब्बे मजा आए, और मजा आए अब्बे। ए, झुलावा भैया, झुलावा रे, और तेज झुलावा। अरे नहीं भैया, तेज से ना झुलावा, धीरे धीरे झुलावा। ए, ऐसे हमार चुरकी सोटा भई बा, ई दखिनाही भतार काटी, कहती है, और तेज तेज झुलावा। मजा आई गे, मजा आई गे। मजा आवत बा ना ललका जिज्जी, ना चटकीला जिज्जी? हाँ, हाँ, बहुत मजा आवत बा। मजा आवत बा रे कलुआ, मजा आवत बा रे कलुटिया, झलुआ झूले में। हाँ मम्मी, हाँ, मजा आवत बा, मजा आवत बा। हम तो आसमानवा पहुँच गए, आसमानवा। अरे ए आसमानवा का नाना, बढ़िया से पकड़ के बैठा रहा, नहीं तो गिरबा ना तो दता दता जन पचास निकरा बा झरी जाए। पकड़े है अम्मा, पकड़े है। अरे झुलावा और तेज झुलावा भैया। अरे अब्बा झूले, झूले अब्बा, अब्बा ते जाए। अरे मोरी बहिनी, हमरा तो चक्कर आवत बा, जान पड़त बा बहिनी। अरे मोरी माई हो, बड़ा जोर जीरा मचलात बा। का भा बड़की अम्मा? अरे कुछ ना रे बहिनी, हमरे चक्कर आवत बा, चक्कर। कैसे झुलावा ले करो कई हाली से। अरे मोरी माई हो। अबही को मजा आए जब झुलवा तेज से झूला। अरे मोरी मैया हो मैया, जानी पड़त बा अब्बे गिर जाब हम झुलवा पर से। अरे मोरी माई हो माई। अरे का भा बड़की जिज्जी, का भवा? अरे दखिनाही, हमरे चक्कर आवत बा, चक्कर। अरे मोरी मैया, अरे मोरी माई हो माई। अरे कहीं झुलवा रोक गई, कहीं झुलवा रोक गई। अरे ए झलुआ वाले भैया, अरे रोका, झलुआ रोका भैया, झलुआ रोका, वहाँ बड़की जिज्जी गिरे वाली हई। अरे मोरी मैया रे मैया, अरे भगवानवा। अरे बड़की जिज्जी परेशान ना हो जिज्जी, पकड़ के बैठी रहा, अब रुकत बा झलुआ। अरे मोरी मैया हो मैया, गया हम गया, अहि रे मोरी मैया। अरे नहीं बड़की जिज्जी पकड़ के बैठी रहा, जिज्जी पकड़ के बैठी रहा। अरे रोका हो झलुआ वाले, रोकते काहे ना, हमार बड़की जिज्जी गिर जाती हैं, चक्कर आवत बा मन के, अब्बे गिर जाई हैं। अरे अबहीं झलुआ ऐसे ना रुकी जाए, जब एक 12 चक्कर पूरा हुए तब रुके। अरे मोरी मैया, मैया रे भगवानवा। अंधियार हो गया, खेत लगा, कुछ ना देखात बा। हाँ? आही रे मोरी मैया, बड़की जिज्जी गिर गई झलुआ पर से। अरे मोरे दादा रे दादा, अब का हुई? अरे मोरे रामवा, ए भगवानवा, टूट गई टेंगरिया रे मोरे दादा। आहा, आहा, अरे मोरे माया। कहाँ कहे हम ललकी दखिनाही भतार काटिन के काहे मला यो रामवा। आही रे मोरे रामवा, टूट गया टेंगरिया, अब का हुई? ना कहे झलुआ झूलियो दादा। आही रे मोरी दादा, बड़की जिज्जी ढेर चोटाई गई का जानो।